अरे भौजी, उधरिया कुकुर कुल सारे उछियात हैं, पिलवा सारे घेर दिले ही तब हमें। तो तू पागल है का, काटे ही तो है? अरे कटही ना तो ठंडी पालम चदरा उदरा ओढ़े आई, वहाँ देखी सारे खेद दिले ही। जल्दी जल्दी, अरे मोरी माई, तो नलवा ही ना चलता, हमरे नलवा में कहा होई गवा बा? सेबरहाई, सेबरहाई हऊ, नौटंकी का बस। और अरे मोरी माई रे, इ त चैनिया टूट के चैनिया हेराई गवा बा है। अब का करी बप्पा रे बप्पा, सेबरहा एक तो ठंडी पालक दिन, सेबरहा एक तो आज हम 8 बजे सोई के उठे हैं, नलवा बिदक गवा, हमार बुढ़ऊ उढ़ऊ सब जने चल रही, खाना वाना देबे। अरे मोरी माई रे, अब फोन चली लगाई मिस्त्री के लगे ते, मिस्त्री में बनवाए चैन दूसर लगाए उगाए बनाए रहन, तब से हमार फिर चैन टूट गई। अगर आज ना कायदे से बनाए तब उनकर बताइत है ना, एको रुपया न देबो, दइया दई दे रे, कुछ संकोच कई के दइया देबो, अब न करबे। अरे, एक तो ठंडी पालक दिन ही आई गया बा, नलवा बिदक गई बा है, का कोई दिमाग ना कुछ काम करता है। या देखा, पहुँच गई, नहीं जने बाहर तो कुछ बोलबे ना करे। का भवा, बिदक गवा का? हाँ, ना, हमें नलक मुँह देखे, बिदक गवा तो बतबई करे। तो पानी नहीं भर के बर्तन न माजित का? पहुँच जात जब उसे पर पानी भरे, तो सबके लाज शरम नाहीं लगते, नल गड़वाई देत जा अपने अपने खिया। आई हो। हाँ, आई हो। भर लिहू आप, जैसे पानी भरे जात हो, वैसे आज पैसा दे दू, 200 रुपया ते। जब चैन उन लिवाऊ, लगवाऊ, उगवाऊ न का? हाँ, देखा, ताव मत देखा किया करे, सेबरहा, सेबरहा। हाँ? का उतार देखा करे? हाँ? ना आए तोहरे नलका। हाँ, अब ना आबू। हाँ, अब पैसा देख, अब ना, हमरे नलका में ना आबू, आओ जिन आजू, बदन हम हाथा घेरवाई देबै। घेरवाई दू, ना आए। हाँ, आओ जिन हमरे नलका पे, चलिन जाऊ अब। सबेरे पानी आने आते हो, हाँ। सबेरे सबेरे सुना के रख। तोरे नलका जाई थे, बगलिया वाले जावा कर भर लेवा कर, हमरे का, तू देखे आ तू का हमरे घरे? आओ जिन आजू। लगाए मिस्त्री को लगे, आज ना हो बताए थे ना, पता ना कैसन मान नल बनाए रहे हैं। लगाए थे। ठंडी पाला इतना तेज लागत है। हाँ, हेलो मिस्त्री। मिस्त्री ना आए हैं। हाँ, कहाँ गएन? गएन हगई। सेबरहा ना हो चला गएन हगई, 8 बजे तब हगे ना आए हैं नोन। अरे सब सबेरवा ही, तब तो है का काम है, सबेरवा हगई में उतर ना जाइए आदमी। अरे हमार नला गर्मी में बनाए रहेन, पता नहीं का होई के दूसर चैन लगा रहेन, हमार चैन ही टूट गई, पता नहीं कैसन मिस्त्री हैं नोन। मिस्त्री ना आई हैं त का, मिस्त्री हग के ही तब बात करवाओ। तब हमार नला के बनावे आवता है? बतावा, हम आए बनाए दी, हेल्पर है। बनाए लेबा कि नाहीं? हम अहिन त आए रहे बनावे अगली दिन। तो अहिन रहे? नाही, मिस्त्री रहेन। कहाँ से बोलत हऊ? हम? हाँ। अरे, यही तोरे बगलिया से बोलत है। अच्छा, भौजी बोलत हऊ? हाँ। अच्छा, चला ठीक बा, हम सीखे है, आके बनाए देबे। आवा, जल्दी से बनाए दिए हमार। चला ठीक बा, आवत है। हाँ, और कायदे से मतलब अपन उ कई का नाम हो रिंचिया के तोहरे? बहुरहिया रिंची। हाँ, बहुरहिया रिंच जिन लिया, हमरे गाले में लग गई रही। अच्छा, चला ठीक बा, हाँ। और कहत है उ, आया ना, दुई चैन लगाए देबे। हाँ, दुई चैन लगाई दिहे ना। हाँ, ठीक बा, आवत है। हाँ, आवा जल्दी से, चैन उन ले आ। चला ठीक। हाँ। ठीक। ठीक बा, रखा, आवा जल्दी से। ठीक। आवा, एक तो ठंडी पालक दिन में जानत है, हम बैठी है सेबरहा सोई के, उठी है, बैठी है, अबे हमरे घरवा वाले भाई सब गहन खेते और सब खेते गहन, अबे आई ही तो डटबो करी, हमें कहीं काव करत हो तू, अबे बर्तन चूल्हा नाई करे हो। चला, हम तो आप भाषण सुने बिना ना आए, ओथा फोन चालू किए ही रखत है, आवत है। हाँ, आवा जल्दी से मत बनावा। मेहरारू भैली अमरित कलयुग में भाई हो, मेहरारू भैली अमरित। अरे घरवा यही है, केउ देखातउ ना, सबेरवा सबेरवा ये देखे कहे मिस्त्रियो कहाँ पहुँचा बाटे, फलाने घर ही है। अरे चलत ही देखत ही, भौजी ने फोन किए रही, मोबाइल तो सही चलावे ना यार, नहीं लोकेशन चेक कर लेत। भौजी के लगे फोन लगावत ही, पूछत ही ना कहाँ बाटिन। लगाई ते। हेलो। हाँ। का भौजी, कौनी कहीं आई? कहाँ है? अरे, हे गड़हिया के पिछवा खड़ा है, उचवा पे। अरे, बगलिया बस मान नलाई दिखात हो, वहीं चला आवा। अरे भौजी, उधरिया कुकुर कुल सारे रे उछियात हैं, पिलवा सारे घेर दिले ही तब हमें। तो तू पागल है का, काटे ही तो है? अरे कटही ना, तो ठंडी पालम चदरा उदरा ओढ़े आई, वहाँ देखी सारे खेद दिले ही, तो हम कहाँ लग भागब सामान फमान लेके। रे कुकुरा हाँक दा, हम आवत है। चला ठीक बा, आओ तो हम कुकुरा हाँकत है, आवा। हाँ, चला ठीक बा। बस वो जो नगवा देखा बा, एक नल देखात हो चौतरा हो, यू चला आवा। नल कहाँ देखात? अच्छा, हाँ, बस कोठिया के बगलिया। हाँ, हाँ, चला आवा। अच्छा, चला ठीक बा भौजी, आवत है, देखत है नलिया। हाँ, आवा। चला ठीक बा, रखा। चली देखी। अरे भौजी, पकड़ा, तोहइन फोनवा किए रहो। अरे, ई पेटी लिए हमरा खिलवाए है भी तो का तू? अरे नाही मिस्त्री, उ भौजी जानू। हाँ। अरे, ई हम ओथा है, सामान उमान रखे है। हम तो डेराइ गए, हमके लागत पेटी उटी कपड़ा के कहन का रहा भी हमरे कि हम भगा। तोहरे ये रहे नाहीं आई है, यहाँ कुकुर बहुत रहन ना, तो हमके झोला सोला में टांग के ले चलब, सारा निछियाई देही, ऐसी बढ़िया पेटिए में अपन ले चलब अपन सामान। हमार पिलुआ देखे ना, ना तो निछियाइन डलते पटारा लइका आई। अच्छा चला, बाहर जिन करा, बनवा के बनवा ना जी, उतारवाओ तो उतरवाओ। अरे, अरे माई रे। अरे माई रे। अरे पकड़, पकड़, पकड़। अरे राम हो। अरे माई, मार कपड़वा फोड़त है। ऐसे ही मार दहिया, तू मार दांत तो दहिया, दहिया मार कपार फोड़त है। अरे मोरी मम्मी। अरे भौजी, फूट के का? देखा पहले, लागत हमें खून उन निकलत का, बहुत तेज फूटी का। ओ ना, ओ भौजी, वह दैया हम ना यार, हमरे मिस्त्री हमरे जानत हौ ना, बहुत अच्छा आदमी है। अच्छा, तोहरे नहीं है, चेला त एक्कई है, दुन्नु जने गुरु चेला। फोड़ा दही मार कपार, पेटिया में काव ले है, बड़ा वजन बा। अरे भौजी, हे बौरहिया सौरहिया रिंच बा, ये कुल बा ही में। अरे मोरी मैया रे, बौरहिया रिंच बा त हम जात हई लम्मा, तू हम देखत हई। और काहे? का आदमी, वो दैया बौरहिया रिंच से कसा तरह मार दांत टूटी गई रही एक खने। तो अच्छा, दांत नया लगवाऊ है, ऐसे करे? हाँ। दतवा लगवाए, बहुत नीक लगाए बा। हाँ। लेकिन हमें लागत हाथी के दांत लगाए दे का? तू हाथी ना कहे बा, कुकुरा के दांत लगाए बा है। होई गवा, उ लगे होए कि उ जान पाए, डॉक्टर थई ना, हम तो मिस्त्री है। हाँ। नट बोल्ट लगा हो तो जान जाइत। नट बोल्ट ला कम करते, तैसे हमार कपार फोड़त है जैसे कि। अच्छा। काव करी, ऐसे कैसे सही बा, के दर्द सही मार नला बनवाई जा, तब जाई डॉक्टर को लगे दवाई। मैसेज आए बा। केकर मैसेज आए बा? अरे उ मतलब घरे के, तू नल बनवा भौजी, चले सबेरे सबेरे, नहीं तो वहाँ मिस्त्री उठी कहीं हेल्परवा हमारे कहाँ गवा, कहाँ बोर करे ठीका ले हैं। चैनिया नहीं लियाई है? हाँ, चैन लियाई है। ई बड़की नल है ना? हाँ। कई चैन लगाई? कैसन? का भौजी? हाँ। कौन? चैनिया लगाऊ बना। चैनिया? हाँ। अच्छा, पैंट के चैन लगाऊ का? रिंचिया ना देखा, चैनिया करवा। अरे, का रे, का है इधर? अरे, ई लड़के खिलवा रहा है, लड़के हमरे सरे कुल ही भर दे। तो कैसा कुर्सी हंसिया कुलिया है? अरे भौजी, जरूरत पड़ा था है बत्ती। हे, हमें लागत है। अरे भौजी, तू पगलवा जिन रखा है, कुल रिंच यहाँ तोहार, तू नल बनवाबू या बाहर कराबू? नहीं, हमें यही अच्छा लगा, जैसे किसना भगवान अच्छे से बजावत है। बसुरी ना, यह तो रही कि लंठे भौजी, चला हम काम करवाओ अपन, जहाँ डाड़ा पकड़, चला उठावा। बिट्टी उठाए लच्चिक ते। बिट्टी ना उठाई, बनवावे खोई बनवाओ ना, जाए हम घरे। बिट्टी ना उठाई पाई। ना है, चला बनवाओ जल्दी से। तहार चैनिया देखी, बढ़िया कंपनी के लिए आई है कि ना? बढ़िया कंपनी दिखावत ही, जा पहले डाड़ा उठावा। तू मिस्त्री का कहत है, हमरा थकाई लगी, बैठी रहे आराम से। हाँ, सबेरे में लड़ी ढकेल ले हो तू भौजी। अरे मोरे माई रे। बस स्टॉप कर। अच्छा भौजी, तोहे, भौजी, तोहे पहले चैनिया दिखाई दे, तू कहा था ना है तो काबू डुप्लीकेट लगाए दे, है ना? कौन कंपनी के हवई? जरौना। ई तो जरौना गाँव से में है, ई जरौना। हाँ, जरौना में कंपनी है ना, वो कंपनी के नाम है कुछ ऐसे रोल गोल कंपनी, कौनो बढ़िया कंपनी है। रोल गोल जिन लगावा, रोल गोल ना, ब्रांड है, ब्रांड। हाँ, ओरिजिनल लगाया। तहार ऐसे आयरन गुरुजी लगाई ई के। ओरिजिनल ही है, 1.5 किलो के बा, उठावा। 1.5 किलो के ना, तू तो कहबा 10-12 किलो के बा है। अच्छा, चल, अब नल उठावा, चला पहले लगाई। हे डंडवा? हाँ, जैसे कहा थे 260 के चैनिया है और मिस्त्रियाना 500। चैनिया वाला मिस्त्रियाना वाला बहुत आगे है। अरे, तो चैनिया पुणे लग जाए, तो भला धई देते भौजी, लगवाए लिहो, तब जात है, चैनिया लाइल पैसा दे जाई हम। हमें लागत तू कंसेशन रेट में लिया हो, जौने रेटवा खरीदे, वही रेटवा दे दे हमें। चला ठीक बा, 10 रुपये मारत रहे, इधर उधर ना मारब, और का 10 रुपये कम दे दू, ठीक बा? और कम कई दे चैनिया के। चैनिया के ना कम होई पाए भौजी, मिस्त्री ना हमरे कम कई दू, नाश्ता वास्ता जौन कराऊ काट लियो ओकर बस। नाश्ता ना कराऊ, तोहे पैसा ही देबे। हाँ, तब ठीक बा। ललचाह हो जब हमरे खिन आइटम बनत खाए लेबे, तहार रोज खाए के मन करे। चला ठीक बा भौजी, ना खाबे, चला ठीक बा, उठावा। लगाई दे चैन। उठाए रहा। अरे मेरी माई, डंडा काहे बहुत वजन देखा, जब चैनिया ना रहते थे। अरे तो वजन ना दिखाए भौजी। अरे मेरी माई रे। अरे मेरी माई। खातू नाई का? खाई थे। कहाँ जात कुल खात हो? एक डाड़ा ना उठाए पावत हो। जौन खाए पेटवा में जाता पता नहीं। चला उठावा जल्दी उठावा, तू भौजी मजाक ज्यादा करत हो। बिट्टी भाग जो ना मार दे रिंची रिंची, बहुत तेज मारत हैं। ना, जा, जा भैया, जा। भाग चल लल्ला। चला उठावा। अरे मोरी माई, जल्दी से बनौता, तू करने का करत है। तो बनौते थे, हिल जाई क्या भौजी? ए, हाँ, रखी द, बज ही गई। लग गई बा? हाँ, लग गई। बढ़िया से लगी ना, अब ना गिरे उरे ना। नहीं भौजी, मिस्त्री हम नंबर एक है, समझो। तब तोहार पैसा हम बिहान 5-6 दिना में देबै। अरे? ई कौन बात भौजी, काम कराए के 5-6 दिन में पैसा देबू? सबेरे सबेरे हम कुछ पैसा ना दे। अच्छा, मतलब सबेरे सबेरे काम करवावत हू खाली? केवल सबेरे सबेरे लक्ष्मी दे दे ना, केहू ना दे ने। अच्छा, चला ठीक बाटे, फिर मिलू कल। कब आए? कब बताई? केवल तो अपना चैनिया भरे के लेके ले ले। इहे नाटक करबू अब? का बनवाए के? नाटक करते? अब हमार चैन पहले 2-4 महीना नल चले तबे हम पैसा देबे। ऐसे तार आए ना भाई, गर्मी में मान बना के दूसरा चैन लगाए गए हैं, तब से चैनिया टूट गई। चला ठीक, हम जानत होइत ना भौजी, हम आई न होइत बनावे। जा तू अपने सेठ से बात करवाई दिया ते अपने गुरु से बतियाई लेब हमने। गुरु से का? गुरु हमार करे ना, गई बता रहे ना। हर गुरु लागत बहुत हगनहा है, ऐसे बहुत फोन लगा रहे हैं, मुँह दइया हगई गए रहे, समझ में ना आवे इनके। और बढ़िया चैन देहे ना, वही नकला फकला ले जाके फिर लगाए हैं। बढ़िया चैन है, अब तू बहस करबू, हम जानत है ना, ये काम के बात है, तो चला उठावा, हम जात है। उठा कल पैसा दे दो सवेरे आए के। हम ना उठाए, हमने मुझे पकड़ लिया है। तू बहुत चालाक हो, हम सोचे भिनसार बोहनी होई जाए, आई आई नाटक। सुबेरे हम की बोहनी नहीं कराई। हमका पता भौजी, तू बहुत नीक हो, फुसलावत हो, खाली मिस्त्री बझावत हो बस। ज्यादा हंसता तू आया। ज्यादा हंसता। हाँ, तो ही रह गया। यही जाते ना, अब केरी चैन गिरे ना, तो यहीं आग लगाए दे, बर जाए, अब कर बनवाए ले दूसरे से। दूसरे मिस्त्री के बुलाई लेबे। हाँ। देखत है ना, ऐसे उधार कर दे कुल के। हाँ, तू एक बात बताई भौजी, हाँ। तू बहुत ना कुकुरी हो। आजुक ना, हम बहुत पहले। हाँ। जा, हाँ।